महंग भइल तेल मसाला, बलमा तनी जम के कमाना। ला बहिनी, हाली हाली झाड़ू वाड़ू लगा के साफ कइ दी। अब एक जने आवत है यही खाना खाए। आई हाँ बहिनी, उनका सफाई बहुत पसंद बिया। जौने जहाँ बैठे उठे हुआँ तंचौ गंदगी ना रहे। यही मारे बहिनी हम घर दुआर एकदम हरदम लीपे पोते बहारे झारे रही थी। नहाए के अउते होइहैं बहिनी, जल्दी जल्दी साफ सूफ कइ दी, लग गई थी खान, जात है ड्यूटी। देखत यहाँ बहिनी, इतना जोर जाड़ा होत बाटे, चाहे जाड़ा परे, चाहे पाला परे, चाहे पानी बरसे बहिनी, चाहे आंधी आवे, चाहे तूफान आवे, एक जने अपन ड्यूटी नाहीं छोड़ते। अकेले कमवैया यहाँ बहिनी घर के, त काव करबै करे। एक मारा बहिनी कहियो में छुट्टी नाहीं मारते, रोज काम, रोज काम। भौजी, ए भौजी। का बा देवर जी? ए भौजी, आज हमरे दोस्त का बर्थडे बा और हमका जाए बा अपने दोस्त के बर्थडे पार्टी में। तब चला जाया देवर जी, एमा कौन बड़ी बात है? अरे तो जाब हुआँ तो कुछ खर्चा पानी लागे कि वैसे चला जाए? खर्चा पानी केतना चाही? 100 रुपया? 100 रुपया में काम ना चले भौजी, 2000 रुपया दिया हमका, 2000। अरे हमारी माई हो, का देवर जी, 2000 रुपया लेके तू का खरीदबा? देखत है भौजी, एकदम पुरान पुरान जूता होइ गबा, का इहे जूता पहिर के जाब? अब जात है त एक ठो जूता नवा नवा खरीदब, बढ़िया टेंट पेंट कई होई के जाबे कि नाय? और हुआँ जाब त का मुँह लइके जाब? कुछ गिफ्ट उफ्ट ना ले जाब अपने दोस्तवा की ताई? अपने दोस्त की ताई एक ठो स्मार्ट वॉच लेबे, बढ़िया वाली। तो देवर जी, इतना पैसा कहाँ बा हमरे लगे? झूठ ना बोला भौजी, कमाए कमाए लाई लाई दियत है भैया, तू ही कुल धरती हा, और कहत हो पैसा नाई ना। दिए खोए सोझे के सोझे दिया, नाई कह दिया ना दिया भाई, जाई हम भैया से मांगी। अरे भैया कहाँ से दे देइहैं, जौन कुछ देहे हैं हम धरे है, कहाँ से भैया दे देइहैं? हाँ तो फिर कबुआ धन ना करा, चुप मार के निकाला 2000 दिया हमें। देखा देवर जी, हमरे बात के बुरा जिन मान्या, लेकिन ई बतावा कि कहिया ले तोहरे सब जने भैया के बल पे रहबा, हैं? कुछ तुहू सब जने कमा, आखिर एक्के जने कमवारा है, इतना भारी परिवार बा, इतना परिवार के खर्चा कैसे चलाए? तोहरा शादी ब्याह होइगा, तोहर मेहरारू आवे लाग, बिहान का चार ठो लड़का बच्चा होइ जइहैं, त कमाबा धमाबा ना त कैसे खर्चा चलउबा? कइ दिहु शुरू भाषण, शुरू कइ दिहु भाषण। पैसा का तू से मांग ले हम 2000, तू हमका भाषण सुनावे लागी। देवर जी, भाषण ना सुनावत है, हम पद वाली बात कहत है। हे भौजी, भैया हमार हमका कहियो ना कहिन कमाए के ताईं, तू के हुआ कहे वाली, हैं? जैसे लागत बा, ये नहीं कमाए कमाए लावती है। तो हम कल्लम दिए खोए दिया पैसा नहीं, हम जाती बा भैया से बताई दिया। काव बताई? पैसा नाई ना एक्का, वह 2000 रुपया धरे है, वो नलका गड़वावे के ताईं धरे रहन। अब ये कहत है दिया दिया, काव हम बताई? दिया था भौजी कि नाय? हे देवर जी, 2000 रुपया बा, वो नलका गड़वावे के ताईं धरे है, तोहार भैया देहे रहे। और देखता यहाँ पानी वानी भरे के केतनी पराबलम बाटे, दूसरे के नलका पर से कई हल पानी भरा जाए। वो सब कहानी हमें ना बतावा भौजी, हमका दिया हुआ 2000 दिया और हम जाई। अब भाई जाब हम बाजारी सामान वामान खरीदब, तीन चीज बार बार कटाउब, तब फिर वही लागे जाब तैयार होई के। जब भैया हमार कमात है इतना, तो तू काहे इतना सोचत हिउ? लावा दिया जल्दी। अच्छा ठीक बा, रुका रहा, लावत है। यह 2000 धरे रहन, उहो नलका गड़ावे के ताईं, और जब ना मानत हा तो लिया लइके जा। लेकिन हे देवर जी, अब तुहू कुछ काम धंधा करे के कोशिश करा, कहूँ काम वाम लगावा और दुई पैसा तुहू कमा। घर गिरस्ती ना एक्के मनई कमाए ना चल पाए। अरे चुप रहती भौजी, भैया हमार कमात है, हमें कमाए के कौन जरूरत बाटे? तू तो फालतू ही बोलती रहत ही। अबहीं हमार केतनी उमर बाटे, तिनची घूम खाई ली, तू तो बहुत परेशान किहे रहत ही। अब दशा देखा बहिनी, ढपुआंगर यस होई गए, बियाह होई गा, मेहरी आई गए, अबहीं इनका कमाए के उमरी नाई भई बा। कई रोज से बटोरत बटोरत 2000 बटोरे रहन बहिनी, सोचन जल्दी जल्दी बटोर जात त नलकवा लगवाई ली, त उन्हों लइके चला गए। अरे मलकिन, कहाँ धरे हऊ तौलियावा? ई धरे हई, नलकवा के लगा रसरिया टांगे हई। अच्छा मलकिन, अब हम खाए होई गेन, एका लइजा धरा। यक्का परियठा तो नाई खतम भवा बा, काव खाया? अरे मलकिन, हमका लेट हुआ त बा, हम जात हई कामे पे, लिया तू खाई लिया। कामई काम, कामई काम, कामे के चक्कर में सोझे खाबो नाई करते पेट भर के, खाई लिया तब जाया। तू हो जवन बात करत ही मलकिन, अरे काम काम हुआ था, जिम्मेदारी हुआ था कि हुआ जब मन कहे तब चला जा। ठीक बा, जात हा त जा, लेकिन हम ई कहत हई ना कि अब हम केहू नल का पानी वानी भरे जाब ना। हाँ, अरे वनही तोहर काकी जवन है ना, आज खूब गरियावती रही, कहत रही भतार काटिन हमरे नल का पानी भर आवत हिन, मारत हिन, हमार नल का हिलाए डावत हइन, तोरी डावत हइन। ई कुली बिकुली कुल गरियावत रही, कहत रही जवन भतार काटी हमरे नल का पानी भरे आवे, ओकर सत्यानाश होइ जाए, ओकर हाथ गोड़ टूटी जाए, ओकर किया परी जाए, जाने हम उनके नल का पानी भरे जाब ना। अच्छा ठीक बा मलकिन, टेंशन ना लिया, पैसवा बटुआरत हई, अब पूर होइ जाए पैसवा तो फिर वही लागे लगवाए दी नलकवा। का बटुआरत हा? जवन देहे रहा 2000 धरे रहे, ओकर तोहार भाई मांग के लइके चला। का करे, वका दइ दिहू? तो का करी हम, जब हमरे जीव का लाग गवा रहे? कहते हमार भैया कमात हवे, कुछ कहबे नाहीं करते, तू बहुत कहत ही, और हमका दिया नाहीं तो हम जात ही भैया से कहबे। अब 2000 रुपया को कवन जरूरत रही, कहाँ गवा बा? अरे उनके दोस्त का बर्थडे बा, गए हैं पार्टी मनावे, जूता खरीदी है अपने दोस्त की ताईं, स्मार्ट वॉच तका हुआ था, ओका खरीदी है, तब लइके जइहैं अपन भाव बनावे। हे भगवान, हम दिन रात मेहनत कई के एक एक पैसा बटोरत हई कि नलका लगवाई ली, आ ये गा है पार्टी मनावे। देखा झिनकू के बप्पा, छोट भाई हुए तब एतना खपड़ी पे ना चढ़ावा, कह दिया कुछ कमाए धमाए। अरे अबले पढ़त लिखत रहे, मान लिया बात दूसर रही, अब तो उनके शादी बियाह होइगा, बिहान का चार ठो लड़िका बच्चा होइ जइहैं, तो कुल तू ही अकेले खर्चा देखबा, कुछ वनहु कमाए धमाए। बात तो सही कहत हया मलकिन, उनका खुदे सोचे के चाही कि अब हमरो खर्चा बढ़ गए, हमरे मेहरारू के खर्चा बढ़ गए, तो हमहू कुछ कमाए धमाए के चाही। लेकिन वह कुछ करई ना चाहते, कहूँ कमाई ना जाते, तो काव करी, काव कहबे करी हम? यैसे सिधुआ बना रहबा ना, तब आलू के भाव बिकाए जाबा, ठीक बा? अब कहा उनसे, जबले कहबा ना तबले कुछ करिहैं ना। अच्छा ठीक बा मलकिन, अब जौन कहे सुने के होए संझा का तो कहब, हम जात हई। देखा, इहे मारे सौक में आलू के परियठा बनाए रहन कि तिनची खाई लेइहैं एक आध दो परियठा, लेकिन एक्को परियठा नाहीं खाइन, चला गए। खाए पिए कौनो चीज के इनके तेरा जिनाए रहा, बस हाय रे काम, हाय रे काम, हाय रे काम। कमात कमात मरी जइहैं, आ घर का खर्चा नाहीं पूर होए के बा। अब का पूर होए बहिनी, एक जने कमवैया हैं तो 10 जने खवैया हैं, तो कहाँ से पूर होए? लावा ले जाई बहिनी, हम ही खाई ली। मलकिन, ए मलकिन। का भा हो, कैसे आज यही जुनिये लौटी आया? का करी मलकिन, एक्के टाइम भर का कमाई रहा, दोपहर ले खतम होइगा तो भाग आवत हई। हाँ ना लिया, 150 रुपया मिली बा, लइ जा धरा। ई 150 रुपया लिम का होए, हैं? खर्चा एतना भारी बा तोहरे घर का, अब 150 रुपया ली हमका लाग पकड़ावत हा, केतनी खर्चा हम एसे पूरी करब? अरे मलकिन, त का करबै करी, जब कामे नाहीं रहा तब जेतना काम किहन ओतना मिला बाय। जब तू काम छोड़ के लौट आवत है और कहि दिया था काम नाहीं ना, पैसा नाहीं ना, तो हमार देहिया जर के कोयला होइ जात है। देखत है नलका लगाउब केतना जरूरी बा, दूसरे के नलका पानी भर भर लइके आई थी और रोज में गरियावत थी। अच्छा ठीक बा मलकिन, जौन लाही लइ जा धरा, अब कहूँ कर्जा उधार लइके अब लगवाउब नलकवा। अच्छा सुना, अब आज जल्दी छुट्टी होइ गई बा, तो जात हई हम खेते, गए तिनची गोहुआ उहाँ देखि आई केस बा केस नाय, सींचे उचे लायक भा हुए तो फिर पनिया खोलाए दी, सींच उठे। हाँ जा, बैठा ना एक मिनट, चलते रहा, घरहू काम बहरहू काम, कामे काम तोहे देखात है, बाकी सब मटर गश्ती मारे। ये टिर्रहू, अपना तो जरता है, यही में हमहू के भूजी ना आवता है। 200 रुपल्ली लाए के थमाए दीन, अब एमा का हम खर्चा करब, का बचाउब? भौजी, ए भौजी। का बा, का कहती है? ए भौजी, सिलइया सिखाई जाई थी, आज कपड़ा मांगे हैं, तो 100 रुपया दे दिया जाए, कपड़ा खरीद ली। लिया बहिनी, पैसा हाथे में आवत देरी नाय भय, खर्चा वाले आए गए। आ दुई धोती देहत रहन बहिनी आपन वाली, कहन काटी काटी यही सिखा, कुल खतम होइगा, कुल में सी डरायु। मैडम जी कहे हैं पुरान कपड़ा ना लाया तोहरे सब, अब नवा कपड़ा सिखाउब। ये मैडम जी तब और हमरे जीव का सांसत किहे हैं, नहीं तब। तो कहो बहिनी, 50 रुपया में काम चली जाए? 50 रुपया में कई मीटर कपड़ा मिले भौजी? 100 रुपया दिया, 100 रुपया। न बहिनी हरदी बा, न नुअन बा, न मसाला बा, और एनहू मांगत है। अच्छा है ना लिया बिट्टी, जा 100 रुपया का अपन कपड़ा खरीद लिहू और 50 रुपया में हरदी लइ लिहू, मसाला लइ लिहू, नुअन लइ लिहू। ठीक बा भौजी, सिलइया सीख के लौटे लागब तो लेहे आउब। लिया बहिनी, औते भर में लक्ष्मी माई वापस चली गई। लागत बा अबकी दलिद्दरवा नीक के नाय खदियरे रहन, लक्ष्मी माई रुकबई नाय करतीन हमरे घर में कहियो। हमरे झुलनिया कै साध हो, झुलनी लई दा बलम। अरे हमरे झुलनिया कै साध हो, झुलनी लई दा बलम। जिज्जी, ए जिज्जी, काव करती है जिज्जी? इहे दूध गरमावत है छोटका। हम कहन कि तू रसोईया में खानवा बनावती है तो लावा दूधवा इहीं गरमाई ली। चला ठीक है करती है दीदी, गरमावती है तो, लेकिन हम ई कहत है ना जिज्जी, हमका आधा लीटर दूध में पूरा नाई परत। अब हमका 1 लीटर दूध दिया करा जानियो। अरे छोटका, एतना भारी पलवारे में 1.5 लीटर दूध तब आवत है, वहू में से आधा लीटर तुहे दइ दी थी, आ 1 लीटर में पूरे घर का देखी थी, वहू में तू कहती है हमका 1 लीटर दइ दिया। देखा दीदी, हमरे एन्हन बीचे बहुत कमजोरी होइ गई बाटे, और वैसे हम दाल वाली सकपही तक बनत है, हमका नीक उक लागत ही नाई, और वह दूध रहत है तो दूध रोटी खाई ली थी। अरे छोटका, स्वस्थ शरीर ताई आधा लीटर दूध काफी बाटे। हे दीदी, हमका 1 लीटर चाही त चाही, बाकी हम कुछ नाई जानी जानी। सीधी सी बात बा दीदी, आधा लीटर में हमार पेट नाई भरत बा बस। आ छोटका, देखती नहीं है, इतनी महंगाई होइ गई बा, 1500 रुपया खाली दूधे क होइ जात है हर महीना। हम का करी, 1500 रुपया होइ जात बा तो का हमहिन कुल पी जात है? अरे तो छोटका, तुहूँ क तो कुछ समझे के चाही। देखत है 6 महीने से दूध आवत बा और एक्को पैसा वही दिया नाई ना, कुल कर्जे बाय। ओ हो हो हो, अरे मोरे माई हो, हम कह दियन हमका 1 लीटर दूध चाही तो हमका मार कर्जा सुनावे लागिन। और इहे नाय छोटका, अरहरी के दाल आवत बा दुकानी पर से, वहू का अबहीं कर्जा बा, फल फूल आवत बा, साग सब्जी आवत बा, वहू कुल का अबहीं कर्जा बा। देखत यही 2 महीना से सब्जी वाले खिया उधार है, जल्दी से जाई दी नाय शरम के मारा आलू प्याज खरीदे। हे दीदी, कर्जा बा त बा, हमका काहे सुनावती है, हम काव करी? अच्छा हे छोटका, बुरा ना मानियो, हम एक ठो बात तुहसे कही। कहा, का बाय? हो हे छोटका, सुने हई तोहरे सिलाई उलाई करे आवत है और ब्यूटी पार्लर सीखे है। हाँ हाँ, हमरे कुली आवत है। त हे छोटका, आज तोहार बड़कऊ आवे, वनहू से पूछ ली, और तोहरे हसबैंड जी से, वनहू से पूछ ली, और दोनों जने सलाह सलाह कइके एकाध ठो चौराहा पे दुकान ले लिया जाए किरावा पे कमरा, और वहीं बढ़िया ब्यूटी पार्लर, सिलाई केंद्र कुल खोल लिया। अपने चौराहा बहिनी ब्यूटी पार्लर नाई ना, ना सिलाई सेंटरवै बा, आपन खोल दिया तू तो दुइ पैसा तुहू कमातियो, और हम रही तो आपन घरे चूल्हा चौका गोबर पानी करबै करी थी, और हारे घरे मजूरी धतूरी मिल जात तो कई ली थी, कम से कम चार पैसा आवत तो। देखत ही है बहिनी, आपन अटीदार पटीदार टोला पड़ोसी सब आगे बढ़त चला जात है, अब अपने कौनो तरक्की नाई होत बिया। को हो दीदी, हम तिनची दूध का बढ़ावे ताई कह दिहन, तू हमका कमाए पठवाई लागियो। अब चली हम कमाई तब घर मा पूर धरे। अरे नाही छोटका, तू गलत ना समझा। अब जैसे तोहरे भगवान हुनर बुद्धि देहे हैं, सहूर सीखे है, तो कौनो गलत बाटे जाए दुकान खोल लेबू तो चार पैसा कमाबे करबू बैठ के। अच्छा, मने हमरेन कमाही तू सब जने अगुअरत हा, हमहिन कमाए के दिया तो घर के खर्चा चले, हम पार्लर फालर न चलावे जाब। हाँ? हे छोटका हे, तंची खरा खर जवाब जिन दिया, जानू कि नहीं? तोहरे बड़कऊ देखत हऊ कमात कमात बुढ़ान चला जात है, आखिर केतना कमाए नहीं अकेले। छोटकउआ को देखत ही हऊ, कहूँ काम धंधा कुछ लगावत नाय है, हरदम घूमते रहत है, वनहू तिनची समझावा, वनहू कहूँ काम धंधा पकड़े, वनहू दुइ पैसा कमाए, तुहू दुइ पैसा कमा, तब ना घर परिवार चले, आगे बढ़े। हे दीदी, मनसेधू हमार कमाए चाहे जिन कमाए, हमें से मतलब नाय ना, जानू कि नाय। और हमें 1 लीटर दूध चाही, लीटर हम अब आज से लेबै, और हमें कमाए माए ताई जिन कहियो है, चली हम कमाई, ऐसा बैठ के खाए। हे मोरी मैया, ई कड़ाव कड़ाव एनकै देखा, मुँह एतना चलत बाय। बतावा बहिनी, हम नीक कहत हई त एनका खराब लागत बा। खाए नहाए ताई चाही एतना एतना, एक एक पसेरी दूध 1 लीटर चाही, और करतब कुछ नाय। कैसे बेड़ा पार लागे बहिनी? का मलकिन, का होत बाय? कुछ नाई है, दूधवा धरा रहा, हम कहेन लावा धई दी, ढीकी जाए। हम कहत हई मलकिन, का भा छोटका अबहीं आवा कि ना आवा? अबहीं कहाँ लौट के आए? गए हैं पार्टी मनावे, तो उबे करिहैं आधी रतिया ले। उनका तो है आदत बिया। अरे भौजी, कब्बो तो सही बोल देवा करा। लिया, आइ गए। का हो, केतनी देर ले तू पार्टी मनावत रहा, अबहीं लौटत हया? अरे भैया, बर्थडे था दोस्त का, तो बहुत करे त ड्रिंक व्रिंक तो नाय मारे है? नाही भैया। हाँ, देखत तो वहाँ, सोझे बोली नाय फूटत बा, कहता नाही भैया। देखा भौजी, तू बीच में जिन बोला। मलकिन, तू चुप रहा, तू कुछ न कहा, हम पूछत हई ना, हम बात करत हई। वैसे भी भौजाई के बात कड़वी लागत है। ये कह के तो जिंदगी बर्बाद कर लिया था यार। हाँ, ये कह के। मने 2000 रुपया हम सिर्फ बटोर के धरे रहन कि नलका लगवाउब, तो ये उहो लइके चला गए, फूंक ताप के चला आए। भौजी, तू फालतू जिन बोलियो, जब हमार भाई हमें ना कुछ कहत तो तू के हुआ कहे वाली? अबहीं बड़ा भाई हमार जिंदाबाद है, जानू भौजी, तू बीच में जिन बोलियो। हाँ, हाँ, इहे कह के तो सब बर्बाद हुआ था, इहे कह के। देख छोटका, भौजी तोर कुछ गलत ना कहती हैं। अरे, अबले पढ़त लिखत रहे, अबले हम सब कुछ देखेन, संभारेन, पढ़ाएन, लिखाएन। अब तोहार शादी बियाह कई दिहन, बिहान का तोहरे चार ठो लड़का बच्चा होइ जइहें। अब तो अपन जिम्मेदारी समझा। भैया, अब तुहू ऐसे कहबा, तुहू भौजी के सिखाए में लाग गया। हम केहू के सिखाए उखाए में नाय लाग हई, हम बतिया जौन कहत हई सही कहत हई। आखिर अब तुहू कुछ कमा, तुहू कुछ खर्चा बर्चा दिया घर के, तो हमरो भार हल्का हुए। अब तोहरो खर्चा, तोहरे मेहरारू के खर्चा और पूरे परिवार के खर्चा, सब कुछ हमहिन के संभारे के परत है। कहाँ ले हम कमाई, कहाँ ले पूर करी? दिन भर यह घुमंडे मारत रहत है देश भर के लोफड़न के साथे। कम से कम कौनो काम धंधा पकड़ लिया, कुछ पैसा कौड़ी तब आवे घर मा। ए भैया, फालतू जिन बोल्या, हाँ? कमाए भमाए हम कहूँ न जाब। और ज्यादा तोहरे सबका परेशानी हुए तो अलग कइ दिया हमका, कइ दिया हमरे दोनों परानी का अलग, हम सब अलग रहब। देखियो मलकिन, देखियो, कमाए के बूत नाई ना, अलगे हुआ केतनी सौक बिया। तो तू ही खोपड़िया चढ़ाए है ना? मलकिन, तू हरदम हरदम हमहिन का दोस ना देवा करा, जानिउ। अब छोट भाई रहे, हम क्या ना भाई शुरुए से काम करावे लागब, त इहे गाँव देश के मनई ये कहिहैं, घर के मनई कहिहैं कि छोट भाई रहा और शुरुए से वैसे खटाई डावत हैं। लेकिन अब तो बड़ा होइ गए हैं, पड़वा होइ गवा है, अब तो उनका कमाए के चाही। तो वह तो मलकिन, वह इनके समझ में ना आवत बा कि कम से कम अब बड़ा होइ गया, अब तो अपन जिम्मेदारी समझी। अच्छा सुना, आज हम काकी के नलका कपड़ा छाँटे गए रहन है, अब बहुत गरियावत रही, अब उनके नलका कपड़ा छाँटे हम जाब ना। जब्बे बाल्टी लइके उनके नलका पानी भरे जाई थी, तब्बे गरियावत हिन। जाना, हमार जाए के नाय मन कहत है पानी भरे। का करी मलकिन, जय रुपया कमा के लइके आई थी, सब खर्चा कइ दिया थी। अब बटुरे पौते नाई ना, कहाँ से नलका लगवाई? हम कुछ ना जानी, तब चाहे जैसे कइ के नलका पहले लगवावा, फिर और सब काम होए बाद में। ये रोज रोज उनका गारी हम सुनब ना। हाँ, कहत रहीन भतार काटिन हमरे नलका पाए आए छाँटिहैं, नहइहैं, हिलाए हिलाए धइ दियती हैं, हमार नलका फूँक दियती हैं, बर्बाद कइ दियती हैं, चहटा कइ दियती हैं, 72 गारी दियत ही, जान लिया। अब जानत है का कहत रहीन? कहत रहीन कि एन्हन दलिद्दरवन के रोजी होइन का नाई ना नलका लगवावे का, ये दूसरे के नलका झुझुआए, भरे, छाँटे। तब ठीक बा मलकिन, जैसे कुल कमावा करत हई कर्जा उधार लइके, वैसे जात हई, ये होता है कर्जा ले आउबे, लगवाई देब नलका, फिर आपन धीरे धीरे भरब। हाँ, जा, चाहे कर्जा लइके आवा, चाहे जैसे लइके आवा, लाग नलकवा लगवाई दिया, बहुत दिक्कत ही हुआ था। भैया, ए भैया, का रे पतोहिया, भैया चला गा का? हाँ अम्मा, वही इहे जाते तय है, कौनो काम रहा का? अरे दुलहिन, उहे हमार दवाइया खतम भई बाटे, लगावे वाली नाई ना, खाए वाली नाई ना, कहे जात होते बजरिया त लेहे आउते। फोका परे जाए, पैसा एक्कौ हइये नाई ना, अम्मा के दवाई खतम होई गए। अम्मा तू चिंता ना करा, अबे हम फोन कइके बताई देब, उनसे लेहे अइहैं दवाइया। ठीक बा, कहि दिहु, अउ अपने दादा वाला मरहमवा कहि दिहु ले अइहैं। ठीक बा अम्मा, हम मंगाई देबे, जा बैठा आराम से। अबहीं तो जाते होइहैं, का जानी पैसा वैसा मिले कि ना मिले, अबहीं कुछ ना कहबे, अबे थोड़ी देर के बाद फोन करब। का बताई सुखे भाई, तोहरेन घर से हम लौटा हई। अरे भैया, जब से आए हई सऊदिया से, तब से जान लिया हम एक्कौ दिन घरे नाय रुकित। कहूँ बुआ खिया, कहूँ मौसी खिया, कहूँ दीदी खिया, सबके खिया टहरते घूमते हई अबहीं। हाँ भाई, तू तो सऊदिया जाते एकदम बदल ही गया। ये भैया, जब रुपयवा आइ जात है अपने हथवा में ना, तो खुदे लाइफ स्टाइल चेंज होइ जात है। लेकिन बनवारी भैया, हमें लागत तुहार तो हालत बहुत खस्ता होत चली जात बे। बनवारी भैया, पासपोर्ट अबकी बनवाई लिया, और अबकी वीजा हम तुहार भेजवाई दियब, और तुहू सऊदिया चला आवा, आपन तुहू कमाए के मनई बनी जा। अरे सुखे भाई, हम सऊदिया कमाए चला जाब, तो हमरे खेतवा में के कमइहा करे? केहू देखे वाला बाय? एक जने यहाँ जनते हैं हमन का कौन हाल बा, खाली दिन भर उनका घूमे के कहा, मैच खेले के कहा, और शॉपिंग करे के कहा मेहरारू लइके। हाँ भैया, ई तो बाय। अगर ना होए भाई, तो हमें रहाई दिया, हमरे छोटके भाईवा के लइके चला जाया सऊदिया। ठीक बा भैया, अगर वह जाए के तैयार होइहैं तो पासपोर्ट वासपोर्ट बनवाए दिया, अपन लइके चला जाब। लेकिन ई बतावा बनवारी भैया, केथुक ताई हमरे घरा गा रहा? हे सुखे भाई, सरकारी नले पर से हमरे खेत पानी आवत रहा हमेशा, और नल खराब होइगा। तब भैया बड़ी समस्या होइ गई, हमार मेहरारू जात है काकी के नलका पानी भरे तो काकी गरियावत हिन। नलका लगवइया रहन भैया, वही ताई कुछ पैसा उधार दइ देते तो बहुत बढ़िया रहा। अच्छा, केतना पैसा चाही बनवारी भैया? इहे कुछ 15-20 हजार मिल जात तो बढ़िया रहा। चिंता ना किहा सुखे भैया, बस हम 2-3 महीना के अंदर में लौटाई दियब। अरे बनवारी भैया, एके कौनो दिक्कत नाई ना, तू जब मन कहे तब लौटाया, बाकी एकाध साल में लौटाई दिहा, काहे से हमरे घर खर्चा रहत है। नहीं नहीं सुखे भाई, तू कहे के मौका ना मिले, हम 4-6 महीना के अंदर में कैसो कैसो तोहर कर्जा लौटाई दी। अच्छा लिया फिर बनवारी भैया, लइ जा अपन नलका वलका लगवावा। तू 20,000 मांगे है भैया, हम 30,000 दइ दियत हई, अपन धीरे धीरे लौटाई दिहा। अरे सुखे भाई, बहुत बहुत धन्यवाद तोहार। और भैया तू अपन जितना सूद ब्याज होए कुल हिसाब से बताई दिया, हम तुहें ओतना लौटाई दिया। अरे बनवारी भैया, अब ये कुल कहबा, तुमसे हम सूद ब्याज लियब? जितना देहे है भैया, ओतना तू लौटाई दिया बस, हमें और फालतू कुछ नहीं चाहिए। तो ठीक बा सुखे भाई, अब हम चलत हई, बहुत बहुत शुक्रिया। गांव का सबसे बड़ी समस्या यह बा कि मनइन का रोजी रोजगार मिलत ना कि कहूँ मेहनत कइके 2-4 पैसा कमाई लिए। यही के मारा गांव देश छोड़ के शहर भागे के पड़त है। गोरी है कलाइयाँ, तू ला दे मुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मुझे बालमा, गोरी है कलाइयाँ। हो, हो, गोरी है कलाइयाँ, तू ला दे मुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मुझे बालमा, गोरी है कलाइयाँ। छोटका, ए छोटका। का बा जिज्जी? अरे बहिनी, दिन भर इहे रीलिया बनावती रहबी, ओका छील के बढ़िया चटपटी कचालू बनाई लिया। और गरमा गरम चाह बनाई दिया एक भदेली। दिन भर नलका लगइहैं तो खाना बनावे बा उनके सब की ताईं। तिनची समकेरे नाश्ता पानी बनाई के और खाना के इंतजाम करा। हे जिज्जी, नौकरानी समझ लिहे हउ का हमका? आ सुना, हम कचालू अचालू बनावे नाय जानित। ए बहिनी, का तू इंग्लैंड से आए हो, तुहे कचालू बनावे नाय आवत? नाय आवत तो चला ठीक बाटे, चल के तू आलू धरा चुरे, अब हम बताउब कैसे बनी। ओतना बड़ा भदियला मा आलू चुरवा हमरे बस का नाय ना, हम तनी ढेर ढेर आलू कहियो चुराए नाय है जिज्जी, जानियो। जा चुरवा, कचालू बना के खवावा, हमरे नाय आवत बनावे। अब बहिनी तू तो यस कहती है जैसे लागत बा नलकवा गड़ी जाए तो नलकवा पनिया हमहिन पीबे, हमहिन नहाबे, हमहिन छटबे, तू ना पीबू, ना नहाबू छटबू। चुपाई मार के चला कचालू बनवावा, आ तोके खाना बनवावे के बा। हे जिज्जी, एतना एतना मनई खाना हमसे ना बने जानियो। एक दुई मनई खाना बनाई ली थी, उहे ओतना बहुत बा। ओतना ओतना खाना हम ना बने पाउब, जा बनावा और खवावा। ए नहीं तो। अरे हमारी मैया, यनकई जवाबबाजी देखा बहिनी, तुर्राई के चली गई, जैसे लागत बा इनका कौनो जिम्मेदारी नाय ना, सारी जिम्मेदारी हमरे बाय। हे या बिट्टी आवती है, चलिए नहीं कुछ हेल्प लाई ली। का बहिनी, कहाँ जाती है? कुछ काम वाम करे जाती है? नाही भौजी, काम वाम कुछ नाय करे जात है। हे बहिनी, उहे बड़का भदलवा ले आऊ तू, एक भदिया ले आलू धई दिया तू, बहरवा चूरी जात ही बड़के चूल्हवा पे। हमें कौन पता रहा ये टहल करे के बताई दई है। का करी, कौनो बहाना मारती का? हे भौजी, मैडम जी हमका काम देहे हैं एक ठो, उ बनावे के बाटे ड्राफ्ट, जात है ओका बनावे, हमरे लगे टाइम नाय ना। लिया बहिनी, एनहू फरार होई गई। देखियो बहिनी, करे ताई क्यों ना, और खर्चा इतनी भारी बा हमरे घर में। अब चली बहिनी, एक भदियाला आलू चुराई, कचालू बनाई, तब फिर खाना के इंतजाम करी। महारानी जी तो घुसर गई कोठरी में। जैसे रील बनावे के शुरू करी थी, तैसे ये मोटका वाइक पहुँच जाई है। ये कह दिया, वो कह दिया, लुआ ठना कह दिया। ये ले, दकिया के फोन आएगा। हेलो, हेलो, का सखी, भले हयू? हाँ सखी, हम तो भले नहीं, तू भले हयू? भले तो हम हइये हई। ई कहत हई ना, बिहान हमरे हस्बैंड का बर्थडे हुए और बहुत बड़ी पार्टी करत है, तो तुहू बुलाए हैं। तो बहिनी बिहान चली आयु अपने हस्बैंड का लइके। अरे सखी, काहे ना आउब? जरूर आउब। हे सखी, तिनची मियन टियन से आयु, काहे से जनती नहीं हमरे ससुराल में कितना हाई सोसाइटी के मनई सब रहथिन। ठीक बा सखी, ठीक बा, तू चिंता ना करा, बढ़िया ठाट बाट से आउब। चला ठीक बा सखी, धरत है phone, bye bye, take care, bye bye, see you। अरे हे, सुनत हा हो? का हुआ मालकिन? जानत हा हो, आज हमार सखी फोन किहे रही, बिहान उनके हस्बैंड के बर्थडे हुए, और अपने दोनों जने के बलवाए हैं। अच्छा, त बड़ी खुशी की बात बा, जरूर चला जाए। अरे हाँ, चलबे तो हइये, लेकिन चले के पहले तिनची ठाट बाट बनावे के पड़े कि नहीं? अरे तो पहिर लिहू बढ़िया चमकौआ साड़ी और बढ़िया गहना वहना चलियो। हे, कहत तो ऐसा है जैसे लागत बा खरीद खरीद बेसे बेसे लाए के धरे है। अक्को बढ़िया साड़ी बा और पायल उहे पुरानका बाटे जौन कहिए से पहिरी थी। तब काव करी मलकिन, हम तो कमाबो नाय करी तबहीं। अरे नाय कमात हा, नौज नाय कमात हा। चला दीदी और भैया से मांगा जाए ना। हाँ, चला मांग लिया जाए और चल के यही लागे खरीद लिया कुल सामान और फिर बिहान टाइम पर निकल जावा जाए। हाँ, जल्दी चला, हमें काहे से ब्यूटी पार्लर में चले के बाटे, हमार थ्रेडिंग व्रेडिंग कुल बाढ़ ही गए बा, कुल छेलुआवे के बा। ए मलकिन, आधा पैसा हमक लइके हम जात हई सामान लावे, और आधा पैसा लइ जा सुरक्षित धई दिया, जब हम मांगब तब दिहू। भैया, हे भैया। का छोटका? हे तू ही कहा। उ का बात बा ना भैया कि इनके सहेली के जन्मदिन बाटे, तो वहीं बुलाए हईन, तो वहीं जाए के बाय। हाँ तो चला जा दोनों जने, हमा कौन दिक्कत बा? अरे चला तो जाबे करब भैया हमरे सब, लेकिन खर्चा तो लागे, पैसा वैसा दिया कुछ कि वैसे चली जाई? ज्यादा नाय भैया, 5000 दे दिया, उतने में काम हो जाए। 5000 का करबा देवर जी? देखत है नलका लगवावे ताई उधार पैसा लेके आए हैं, वहीं तुहूँ दे दिए। तो का हम अपने सहेली खिया ना जाई? तो जा तू ना छोटका, का केहू रोकत बा ना, जा अपन तैयार होके चली जा, 100-200 रुपया ले लिया, चली जाए। का पहिर के चली जाए? एको ढंग का साड़ी बा हमरे, न गहना बा एको ढंग के। हिया भैया, नलका वलका फिर आगे पीछे लाग जाए कहियो। पैसवा लिहे है, 10,000 दे दिया, जाए इनकी ताई अपन कपड़ा उपड़ा खरीद दी और काने वाने महके खरीद दी, अपन लौट के आई हमरे सब। अरे हमारी मैया हो, इनका गहना पहिरावे का, घुमावे ज्यादा जरूरी बा और नलका लगवावे का ना जरूरी बा? देख छोटका, अब हमसे ज्यादा बहस तय ना कर। कहिए से कहा था कि तू दुई पैसा कहूँ कमा, वो ना करत है, और हम इतना कर्जा ना ले पाउब जाना, जितना चद्दर रहे उतने पैर पसारे के चाही। लिए खोए 100-200 दे दिया था, ले लिया और लेके चला जा। का हम भीख मांगा था तोहरे सबसे 100-200 दिया बा? रहे दिया, धरे रहा अपन पैसा, हमें नाहीं चाही। चला हो मलकिन, चला। अबहीं हम जिंदाबाद है, कौनो न कौनो व्यवस्था करब। हाँ, हाँ, जा, नलका लगवाए सबसे ज्यादा जरूरी बाटे, पहिले हम नलका लगवाए दियब, तबे हम एमे पैसा खर्चा करब। कहो, मारे ताव में चलत आया, अब काव करबा? जौन 200, 200 मिलत रही, उहउ नाई लिहा। अरे मलकिन, अबहीं हमार जीनियस दिमाग देखे कहाँ हयू? जहाँ जहाँ भैया सामान खरीदत है, सब दुकान हम देखे है। चल के सब जौन जौन तुहे लिए खोए, सब लइ लिया, बाकी सब लिखाई दिया, भैया भरिहैं। ई तो मस्त आइडिया बा, चला। का भैया, अचानक आज हमरे घरे? जा बनवारी भैया, एक महीना क वादा धइ के आज 6 महीना बिताई दिहा, पैसवा दियबा कि नाय? कवन पैसा भैया? अरे वह जौन तोहार भाई लइके आए रहे कुल सामानवा खरीद के, पायल खरीदे रही, बिछुआ खरीदे रही, और काने मह के सोने खरीदे रही, और कुछ पैसा कैश लइके गा रही, कुल मिलाए के 75,000 बाय। अरे हमारी माई हो। छोटका, ए छोटका। कहो भैया, ई बतावा, तू 75,000 कर्जा कइ के आहे? हाँ भैया, होए 75-80 हजार। जब तूसे मांगे नाई दिहा तो गयन आपन लइ लिहन तोहरे नाव से। का हो बनवारी भैया, 2 महीना क वादा धरे रहा, आज कई महीना होइगा, पैसवा कहिया देबा? अरे सेठ, तोहार कस पैसा उधार बा? जा बनवारी भाई, इतनी महंगी महंगी साड़ी खरीदवाए रहा, कोट पैंट कुल खरीदवाए रहा, कुल मिलाए के 70-80 हजार रुपया भई बाटे। और कहत हा कि कहा कौन पैसा? अरे हमारी मैया हो मैया, 70-80 हजार। देखा भाई, 1 महीना 2 महीना के बाद हम बहुत बर्दाश्त किहन, अब धंधा में इतना ज्यादा हम ना बर्दाश्त करब, हमें आज के आज पैसा चाही। दे दिया भैया, हमरे सब खरीद के लाए रहन, हमारा पैसा भैया आज के आजे चाही। सासू जी और ससुर जी, देख लिया अपने छोट के बेटवा के करतूत। अब बतावा, अबहीं नलका के बोरिंग कराई गा, वकई 30,000 जमा करे के बा, दूधे वाले के पैसा दिए के बा, लाइट के बिल भरे के बा, बिट्टी के फीस जमा करे के बा, चारी वारी खर्चा खर्चा बा, वका कुल हमरे सब करी कि चली अब इहे कुल कर्जे भरी? कहिया ले हम इतना कर्जा भर पाउब दादा, तू ही बतावा। बात तो सही बा मलकिन, ई बेटवा जवन बा आपन ना सुधरे ना आवत बा, एकर नालायकी खतम ना हुअत बा। बड़का बेटवा अकेला केतना कमाई, केतना संभारे। हमें लागत ई दुलारे दुलार मनबढ़ होई गवा, एका सुधारे के उपाय हम जानी थी। देखा बेटवा, केतो तू कमाई के जेतना कर्जा लेहे हा कुल भरा, और नाही तो हम तोहार हिस्सा खेत बेच के सब कर्जा भरवाई देब। अरे बूढ़ा, काहे के हमार हिस्सा खेत बेचबू? बेचा ना अम्मा, गिरहू धई दिया, गिरवी रखी के पैसा जमा कई दिया, जब इनके पैसा होए छोड़ाई के अपन बोइहैं जोतिहैं, व्यापारी है। सही कहती है दुलहिन, हम चलत हई 1 बीघा खेत गिरवी रखी दियब और पैसा लइके कुल कर्जा भर दियब, और जब तोहरे पैसा होए, पैसा कमाई के छोड़ाया खेत, तब वही लागे बोए जोते। ये अब तोहरे करेजा में ठंडक पहुँच गए, दुनिया खर्चा हरदम करावती रही हो। हमें का कोसत हऊ छिन्नी गाड़ू, मेहरारू होई तो खर्चा ना लागे, हैं? काहे ना कमाते?